देख लेव, संझा होइ गए, गाय अबहीं खुटवाहिन पा बान्ही ही, नादा अबहिन आई है बान्ही गई ही, ये कब खइहैं बेचारिन गइया हमार। देखो जौन भुइयम परा है, कुल बीन बीन खात ही गइया, भुखान ही हमार गइया। एक ठो छोट मुनिक बच्चा है, यहौ भुखान है। अब हमरे दू ठो पतोह ही, तो वह नाई कहिहैं कि लाओ गायन के हैं पानी पनिहाए दी, भूसा चलाए दी, खाए लिए। अब हम खेते गए ना धान काटे, अब धान काट के आयन है, अब चली आपन गइया खवाई बैठ के। अरे हम का करी, हमें कहूँ छुट्टी नाई दियत हैं। जब सोची कि घरे रही गाय वाय खवाई दी, तब कहे नाही चलो खेते, मजूर हुआँ काम करत हैं, चली सबके साथे खेते काम करी। अब खेते से आई तब गाय भैंस खवाई पियाई पनिहाई, दू ठो पतोह ही तो मैं का करिहैं, खाना बनाए लिया है, वह दाल चावल सब्जी रोटी बनौते नाही, कहे रोटी के बनाई बैठ के वका। और ना कब्बो बरिया फुलौरी हमार पतोहे हाली बनइहैं। और गाय जहाँ बान्ह जाबे वहीं बान्हे रहिहैं, छुटाए जइहैं, चली जइहैं, कोई चरि अइहैं, लेकिन हमार पतोहे घर मा में से ना निकरिहैं कि लाओ गइया का देख ली कि बान्ही कि कहूँ भाग गई। भुखानी गइया, भुखानी हो। अरे हम आए गए तुहें खाना वाना दीत हन, जाइत हन सादा लाइन ही मीज पीट दिहन, जाइत हन बाल के अपने गइया का खवाए देबे, तब हम खाबे। अभी हम ना खाबे जब तक हमार गइया ना खाए ली। बहिनी का करी, ई हम अपने नैहरे पाएन ह, हमरे भतीज भवा रहा तो नेगे म पाएन ह गइया कइहाँ। अब का करी, राखे हन एक पाए बेचित ना हन कि हमरे नैहरे के चीन हुए। अब हमार पतोहे नाई खवावत ही, कहत ही तोहरे नैहरे के हुए, तू जाओ खवावो। और जब हमार गइया दुधवा दियत ही, तब सभे लोटा भर भर के पी लिहे हैं, तब ना कहिहैं कि तोहरे नैहरे के हुए, तू अकेले पी लियो। दुधवा के बाजी सभे ही, खवावे के बाजी कोई नाई ही। गइया हमार कुल भुइयाँ में के बीन बीन खात ही हमार बच्चा। अनबोलता जानवर हुए, नाई बोलत है तो ये का जनते नाई कुछ। अनबोलता जानवर के यहाँ बिना समय से खवावे पियावे के चाही। तो कोई नाई पूछत है हमरे गइया के यहाँ। देखो हमार गइया एकदम से झुराई गई ही। कहो अम्मा, ई तू कबले आयु? हम कब्बे से ना अगोरित हन कि अभी नाई आई, अभी नाई आई बूढ़ा। तो ई कबले आई, यहाँ गइया के लगा खड़ी हो? अरे कब बताई दी कब आन है, अब्बे आन है। देखित हन गाय जहाँ बान्ह गए ना वहीं बान्ही ही, वैसा जन भुइमा परा है वहीं बीन बीन खात ही। अरे ये नाई बोलत ही, अनबोलता जानवर हुए, तो इन्हें कम से कम एक बाल्टी पानी देखाई देती हूँ, अब कोयर चलाई देती हूँ, खाई लेती तो का होइ जात। इनके दुधवा तो नीक लागत है, खात पियत ही सभे, अब खवात पियात नाई नीक लागत है। ई हमरे नैहरे के गाय हुए, यही से नाई खवावत पियावत ही तोहरे सभे, हैं? घरहिन में बैठी रहती दोनों जनी, तू और बड़का। लेकिन ना कहबो कि लाओ गाय के यहाँ खवाई दी, बूढ़ा गई खेते पाते। जहाँ रही वहीं काम हुए, खेते रही तो खेते हुए, घरे रही तो घरे हुए। तू सबे हमें परेशान किहा भाए दिए थे। हम गाय वाय का बेच डारब, एका जान लिया, मुँह पर दूध न लागी। अरे हे बूढ़ा, तू केका सुनावत हो? बेच डरती हूँ ना, हमसे का मतलब है? तोहरे नैहरे के गाय हुए, और तोहार मना कहे खवाओ, मना कहे बेच दियो, हम तो नाई खवैबे, एक दाना नाई खवैबे गाय गोरू कहीं। हमरे सबके नैहरे गाय गोरू नाई कोई राखे, ना हम खवावे जानित हन, और ना हम खवाइब। जहाँ रहा, जहाँ अपन गैया लिहा रहा करो। तब दुधवा का करे खाती, हमरे नैहरे गैया हुए? तब दुधवा के बाजी तो लइके लोटा दौड़बो के ला दे दे, बूढ़ा पी ली, ढकेल ली। अब खवावे के बाजी नाई ही, एकरे बाजी हमरे नैहरे गाय हुए। दुधवा काहे न पी बूढ़ा, जब हम तुहे बनाए खवाई थन तो दुधवा काहे न पी तोहार? दुधवा तो पीबे करबे। और दुधवा न देबो तब का देबो? और का तू दिए लायक हियो? माने हम कुछ देही लायक नाई हन? अतना को घर द्वार हमरे हुए, तोहार भतार के यहाँ हमहिन जनम दिहन है। अब हम कुछ देही लायक नाई होइ गए ना, हम कौनो लायक नाई होइ गन। मेहरिन लोग आई गई तो अब सास लोगन के कौनो कदरे नाई है। ऐसन है बूढ़ा, हमरे गाँव भाषण ना दियो। हम आने पूछी कि काव बनी, काव खवाबो, तो बताई दो जाई बनाए ली। अब भाषण दिए को तो भाषण दिया करो, हम जैसे अपने कमरे में सोवे आराम करे जाते। अरे आराम काहे ना करबो, दिना भर तो खेतवा में तू जोतत हियो, धरना धे जोतत हियो, काटे बीना सब काम तू कर तो थकी ना होबो। अब हम तो आराम से बैठी रही थन। हम काहे जाई खेतवा में करे बूढ़ा? भैंस घटन तू मोटान हियो, तू जाओ करो कि हम जाई करी? हम तो भी लड़कहनी उमर है, खाब, घूमब, टहरब, ऐसे वीडियो रील बनाई डाली थन वीडियो। अब हम खेती काम करे नाई जाब, तोहार गरज होई तो करो, नहीं मजूर लगाई कराई लियो। हम तुहसे नाई कही थन कि जाओ करो। जौन तोहार कैंची क जबान चलत है ना, हमें लड़का के फोन आवे दियो, हम बताई देबे कि तोहार मेहरारू ऐसे कैंची के जबान चलावत ही, हमसे हरदम झगड़े करत ही। अरे जाओ बताई दियो बूढ़ा, तोहार लड़कवा कुछ न कह पाई हमार। जब तोहार लड़का त रहा तब रहा, अब तोहार लड़का नाई रह गए, हमार मरद होई गए मरद। अब तोहार एक्को न सुनी, हमरे सब बात सुनी। मोटकी, ओ मोटकी, यह देखो हियाँ पंचायत होत है। अरे कुल घर छोड़ के कुल हियाँ आयु गवे के खुटवहिया पे हैं, दोनों जनी पंचायत कर दू सास और पतोह हो। अरे एका तो तू जनता ही हो कि पंचायत होत है कि का होत है, एकरे वजह से तोहार कनवा तेज है। अरे मोटकनी, कुछ बना वना है, लाओ खाई, हमरे बड़ा भूख लाग है, अभी धान काट के आइत है। माहुर बना है, खाबो? ऐसन है, माहुर तुहिन खाई ले मोटकनौ, अब हमरे भूखिए ना है, हम खाबे न करो। जाइत हन होटले पे यहाँ समोसा मटर खाए अइबे, अब हम खाबे न करब। माहुर बनाए ही मोटकनौ, तो जाओ खाई लियो। दहिजरक पुतऊ उछिन कटऊ नहीं के, पतोहन कहे मूड़ा बैठाए लीने, पतोहन कहे नाई डांटत बोलत हैं। इनसे ना पूछिए कि मने काव बनाई, काव नाई बनाई। जब दहिजरक पुतऊ नहीं के तोहरे सथवे खेतवा हमहू रहन, खेतवे में से अभी आए थे धान काट के, तो हम का बनाई लिहन? दहिजरक पुतवा नहीं के काहे हमें परेशान करे हस? अरे मोटकी, तै आज कितना गुस्सान हिस। अरे धान काट के तुहू आए, धान काट के हमहू आए हन, तो हमार फर्जी अपने मेहररुआ से तो खाना पानी मांगे बनत है कि पतोहियन से नी। अब जाई पतोहियन के कमरा में मांगी तो मारो जाई, ऊपर से नी बदनामो होई। आजकल जुग जमाना बहुत खराब है, जब पतोहियन से तनी भर ससुर लगे बोल दिया है तो पापे दुख लाग जाई। तो यही पाए अपने पतोहियन से भैया हम बोलते ही नाहीं हैं। जौन हमें खाना पानी की जरूरत पड़त है, हम अपने मेहरारू से मांग लीत हन, हम पतोहियन से बोलते ही नाहीं हन। अरे उछिन कटऊ नहीं का, तार पतोहिया बड़ी सरियारी खी का, ये मुड़ फेंक के खड़ी, ससुर पीछे खड़ा है, अब खड़ी ही मुड़ फेंक के मुँह चिदुअरे, जान पड़त है कि ने का होइगा, ने कौनो हाल लाज का डरे ना है कि मुड़ पचरा धैली कि ना धरी, ससुर खड़ा है मुड़ पचरा धैली, लड़त ही लांग से कर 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 कर। लड़ी न तब का करी बूढ़ा, हम दहेज लेके आए हैं, वैसे नाई आन है। तहार टाप सहे नाई आन है, जेकरे बेही हम तेकर न तो सहबे न करबे। और तू क्या हो, तहार हम टाप सहबे, एक बात नाई सहबे। दहेज लेके आन है, वैसे नाई आन है। भतार काटो नहीं के तू का जो जान कितना जहर बिखवा मिर्ची खतना इठबो, तो तू से अपन लड़कवा का हम बियाहवे न करित। हमार लड़कवा कहत रहा, "ऐसे सुपुट्टी से बियाह न करो, सुपटहिया बड़ी टेढ़ ही, ई खाली गलवा के गोरहर ही।" जवन मेहरारू गलवा के गोरहर रही है, वही बड़ी तेज हुआ थी, ई तेजनी ही तेजनी, ई खाली गलवा के उज्जर ही बस। एकरे कौनो काम करे के सहूर नाई है, एक काम नाई करत ही। ई ना कही कि सास ससुर जब खेते से नहीं आया है, तब एक लोटा पानी लाव दे दी। पानी के कहा है और चार ठो गरियाई दिए हमें। भैया, मामला गंभीर है, सासो पतोहो झगड़ा करत ही, और जाई हम भाग जाई, नहीं हमहू पीस जाब। गोहूँ के साथे घुनो पीस जाते भैया। गुस्सा में है कहूँ हम पड़ जाब तो हमहू लपेट जाब। वैसे नीबर पातर हन, एक हाथ पड़ी चढ़ जाई तो हमार हड्डी टूट जाई। जाई थन बूढ़ा अपने कमरा में आराम करब। जाओ बनाओ खाओ, बनाई लियो तो हमहू गोहराई दियो खाई लेब। अब ना हम बनवहिन जाबे, ना हमसे कोनो मतलबे है। अब तोहार लड़का पूछी कि खाना काहे नहीं बनाए, तो कह दे कि पूछे गए तो हमें झगड़ा कहीं हमसे, लड़ा थी तोहार महतारी, तो हम खाना का करे जाई बनावे? अरे बिना पूछे जो बना डारो कोनो चीज, तो कोई है पूछी नहीं, तू सास बनी हो बना डारी अपने मन से। और जब पूछो तो दुनिया के पोथी पत्रा खोल के बैठा थी, इनके साथे एक्को नहीं बस रहा है। आई जा भाग भतार काटी, तोरे ऐसा हम अंगूरी में नचाई थन, उसे खाना बनाए के हम कौनो काम समझता ही नहीं हन। जब हम खेतवा में से ले आई थन, काट बीन दाएं वसाए के, तो हमका बनाए खाए नहीं पेबे रे, तोरे अधीन हन। अभी हम तोरे अधीन नहीं हन, अभी हमार इतना उम्र नहीं घट गवा है। मोटकनौ भैंसियौ नहीं के, इनके उम्र देखो। अरे हाथी का पली ही, खात ही के थरिया भर भर के, तब कहाँ से जंगरा कम हुए? वही घिउ मक्सा, वही घिउ मक्सा। गाय जै दिन लागी तै दिन उठाए उठाए दूध, वही उठाए उठाए दूध, दोनों टाइम मोटकनी पिए थी। ये कुल्ला कहूँ नाव मंत्रा करे खातिर दे दी हमें सबका, बाकी अपने ढकेल ही कुली हैं। मोटकनी देहवा देखो, आ हमार सब पे देहवा देखो। अरे मोटकनी चाहे तो हमें सबका बगलिया में डपोट लिए, अतना मोट ही, हमरे सबे नीबर पातर हन, देहे में नाहीं लागत है। अब कुछ ना कुछ बीमारी हमें सबका घेरे रहत है। एका मोटकनी का तो 2-2 साल हो जाते, एक ठो बुखार ना आते कि टेबलेट खाई लिए मोटकनी। अरे हमार सास हुए, ई जरावत ही हमें दादा, ई हमार सास नाई हुए, दुश्मन बराबर ही। भतार काटव नहीं के आई ही जरे पहिया नमक छिड़के। एक तो हमरे गाय हमार भुखान ही, वैसे हमार जुआ खड़ा है कि हमार गाय भुखान ही, कब तक खइहैं बताओ। अतना संझा होई गवा, 5 बजत ही, अब हम कब अपने गायन के यहाँ खवैबे, कब घरी में बनबे? आई हरामजादी नहीं के एक्को काम नाई करत ही। गाय हमार ऐसे बान्ही रहत ही। अरे हम बेच डालब गयवन कइहाँ, का करी, तनी भर गयवन से हमें लगाव मोहब्बत है, हमरे नैहरे गए हुए, इस नाई बेचित हन। खाई लियो जौन पाओ तौन, मारो वारो ना। अब जब कहूँ मरबो ना, तो तुहें पहुँचाई देब, का जानी कहाँ। एका जान लियो, छोट मुनि खियो, सोचन ना है कि राखे राम नंद के हमरे बियाह हसो है, तो वहीं में यहाँ नेग दई देब नंदिया कइहाँ। अब जब कहूँ मरबो ना, तो बियाहवा से पहले तो कसाई बंजारा का दे दे, ये काट खाई लिया है। एका जान लियो, हमहिन खवाई, हमहिन पानी पनियाई, देखो मारत ही हमें भतार काटो नहीं के। जब भुखान ही तो हम का करी, जब चली गए ना खेते, अब खेते सनी आए ना, तुहें सबका खवाई पियाई था, तब काहे मारत ही हमें? बेडारो गाय, भैंस, बकरी, बकरा, जेकरे जौन होए बेडारो। ई तो बहिनी लागत है कि बंजारवा आई गवा दादा। अरे महतीन, गयवन कतना राखे ही, बेचबे ही का? बेडारो तो लिहा जाई। अरे नाही, हम गयवन के बेचे खत्ती नाई राखे हन। हमरे दू ठो नंद ही, तो उन्हीं नंदियन के यहाँ नेग दियब। जैसे हमार नंदी हर्राफा ही, वैसे गयो कुल हमार हर्राफा ही, ले ना जाए पैबो। उन्हीं नंदियन के यहाँ नेग दियब, नंदिया अपन लेके जइहैं। अरे महतीन, आजकल जमाना में यहाँ बियाहे में गाय कोई नाई लियत है, तब तू नंदियन का कैसे दे दियबो गाय? अरे लियहैं काहे ना, जब हमरे गइया ही तब गइया ना लियहैं तब का भैंस लियहैं? हम भैंस कहाँ पैबे तब दियबे? हमरे गाय ही, गाय लियहैं, दे दियबे है गयवा। माड़ो हिलवाई है, गाय दियबे अपने नंद कइहाँ। अरे महतीन, तो तोहरे तीन ठौ, चार ठौ ही, एक ठौ दे दो, लिहा जाई, पैसा ले लियो, कुछ घर का ही खर्चा चले लागी तोहरे। अरे नाही, हम बेचित नाई हन। जाओ तू अपने रास्ता जाओ, देखो कोई दूसरे खी पाओ तो ले लियो, हम नाई बेचित हन। दुई नंद ही तो दोनों बछियन के अपन नंदियन कइहाँ देबे। अउ जौन बुढ़िया गइया बान्ही, ये गइया कइहाँ राखे रहबे, हमरे नैहरे के गाय हुए। हमहू हमारे भतीजा भय रहा तो अपने नैहरे हम पायन ना, तो एका हम नाई बेचब, चीन्ह राखे रहबे। दोनों बछियन कइहाँ, ये बड़ी हर्राफा बछिया दोनों ही। इन्हें दोनों के अपन नंदियन के यहाँ दई देबे, माड़ा हिलवाई बियाहे में यहाँ दई देबे यहाँ। अब हम बेचित ओचित नाई हन, रहै दियो, हमरे खिया नाई पैबो गाय वाय। अरे महतीन, वही बनवारी भैया जात रहे वही लंगिया तो कहत रहे कि हमरे गाय ही, जाओ ले लो दमवा लगाए के। तो यही पाए तोहरे घर पाए आए ना, तो तू कहत ही बेचबे ना करबे। अब बनवारी भैया कहत रहे कि गइया हमार लिहा जाओ, मारे गाय ही, हमरे कोई खवाए पियाए नाई पावत है। आई ऊ दहिजरक पुतवा का ना खवावे ने पियाए, कुछ सुअर खाना का जाने। गइया हमार होय, मलकिन हम है, ऊ का जाने दहिजरक पुत। ओकरे कहे हम गाय दियबे, हम गाय वाय नाई बेचित हन। अच्छा ठीक है मलकिन, जाइत है, और का नाई बेचबो तब जाइत है। आ जावे दियो, आ जावे दियो तो उन्हें बताई। जौन एक्को दिन भूसा नाई चलाइन हमरे गाय कइहाँ, पानी नाई पनियाइन ही, गए हैं के बंजरा के यहाँ पठाइन ही कि जाओ हमार गइया हाँक ला, हमरे कोई करैया नाई है। दहिजरक पुतोहनी के जब करत नाई हो, तो काहे कहत हो, हमार गाय हो, हमार मन कही बेचब, मन कही नाई बेचब। और दू ठो गइया राखे हैं, दोनों नंदियन के यहाँ दे दियबे। और एक गइया बुढ़िया गइया के राखे रहबे। और जब यह बच्चा दी, तब और कोई के यहाँ दे दियबे। तमामन कुल, अरे, हमें नंदिया ही, तीन ठो नंदिया ही, दू तीन ठो, तब का करी, उन्हीं के यहाँ दे परी। पहले दू ठो भी जवान जवान ही, तो उनके बियाहवा कई दी है, दोनों दे दी। और दू ठो, एक ठो छोट छोट ही, तो उनके भी बाद में करबा, तली भरे में और बच्चा दे दी हमार गइया। अरे मोटकी, हम गहकी भेजन ह तो गयवन के काहे नहीं बेचिस? बेच दे कुल है, का करबे राख के जब तोरे कोई खवैये ना है तब? दहिजरक पुतहु नहीं के भागिन जाए हमरे लगा से नहीं। ये का जान लियो तू। गयवा तोहार हुए, कहाँ से लेके आए रहा खरीद के गयवा का गहकी पठाए हुए? यक्को दिन न खाए न पियाए, गयवा का गहकी पठाई, ये का बंजरवा पठाई नहीं हमरे खिया। बंजरवा कहे हम गाय दियबे। अरे तो नाई बेचे के तो चार छह गाय रोडिया पर और घूमत ले आओ, बांध ले आओ, खवाओ मटकना, हमसे का मतलब है? हम तोहरे आराम में पाए कहे ना कि बेच डालो, छुट्टी पा जाबो, जब नाई कोई तोहर पतोहे किनारा आत ही। और तुहे जब नाहीं बेचे के तो और चार छह ठो कहा हम ले आई बांध दी, मारे गाय घूमत ही। अरे जौन घूमत ही बहर लिए गयवै, उन्हें हमें ना चाही। ले जाओ अपने बहिनी का नेग दइ दिहो, हमें नाहीं चाही तोहरे बहर लिए गयवन कहिया। ई हमरे नैहरन के गाय हुए, इन्हें नाहीं बेचब, राखे रहब। और ये दोनों बछिया ई बड़ी हर्राफा ही, तो इन्हें हर्राफवन का तोहरे बहिनियन के यहाँ दइ दियब नेग में। यहाँ बियाह होवइ दियो, माड़ो हिलवाई है गयवा का दियबै, और जब कहूँ लइके ना गए ना, तो देखियो ठीकौ ना जनिहैं, एका जान लिहो, एक्कौ रुपया दियब नाहीं, और ट्रायली में यहाँ लादि दियब गाय, कहि देब लइके जाओ। ई भैया मोटकी न सुधरी चाहे दुनिया सुधर जाए। मने आजकल जमाना में यहाँ गाय वैसे ही गंधात ही हर वहर, कोई ना इन्हें राखे के राजी है, बियाहे में नेग के लिए ई गाय गई यहाँ।